जब तुम पीली साड़ी पहन के आती हो ना, तो भगवान कसम एकदम जेसीबी लगती हो। तोहार मजाक करे वाली आदत अबहियो नाई गए। हम कहत रहेन ना कि हम बम्बई चला जाई का? तू हम्मे छोड़ के कहूँ जाबो तो हम मर जाब। अरे यस ना कहो यार, नाई तो तू मर जाबू ना तो हमहू मर जाब। मने बताओ, तू काहे मर जाबो? तोहरे चक्कर में इतना उधारी होइ गए है ना कि लोग हम्मे जी ही नाई दीहैं। नाही, तू बम्बई वम्बई कहूँ ना जाओ। अरे तो तोहरे मेकअप के सामान कहाँ से आई? जहाँ से पहिले लावत रहेउ। हे, हमरे झिनकुआ के बप्पा सपना देखत है लागत है। ऐसा है ना, जहाँ से सामान लावत रहन, वह पहिलवे से बहुत ढेर के उधारी होइ गए है। अउ ओकरे पहिले कहाँ से लावत रहेउ? अरे ओकरे पहिले तो पूछो ना, मोटकी का झुमकिया हेरान रहा ना। हाँ, हाँ, सुने रहन। तो उ हेरान नाई रहा, हम ही पार कई दिहे रहन। उहे बेच के अपने खाता में जमा किहे रहन, उ अबहीं तक चला है। बहुत बड़ी गलती किहौ तू, यस नाई करे के रहा तुहैं। अच्छा, और हमसे कहो कि घर में चोरी होई गए है, आय। पछतानेन तो हमहू कि ऐसन नाई करे के रहा हम्मे। ई नाई कहित है कि करही के नाई रहा ऐसन। करे के रहा, लेकिन अब करे के रहा। ई काहे यार? अहिसाई तो सोनवा बहुत महंगा है ना, यही लिए। तब्बे तो हम कही कि हमरे इतना मेहनत करे के बाद हम काहे परेशान रहित है। ये हरामखोरऊ घरहू के धन पैरा किहे रहत है। ई बताओ केतना बचा है? 12 बीघा निपट गए हैं, 8 और बचा है। अरे हम खेतवा नाई पूछित है, रुपयवा पूछित है। 2-2.5 हजार बचा होई औरो। तो वका निकार के हम्मे दई दियो, साड़ी खरीदब एक ठू। नेवता बहुत झुअर के है ना। अरे रहे देती, अगले महीनवा में मोटकी का एनिवर्सरी है, वहमा खर्चा करे के लिए। हम कुछु नाई जानित है, हम्मे चाही तो चाही। का बताई, पहिले दिमाग नाई काम किहिस रहा, नाई तो शादी हम 29 फरवरी का किहे होतेन। 4 साल में एक दाई अउतै एनिवर्सरी, बड़ा घाटा होई गवा यार। घाटा चोरे क हुअत है, अउ तू सबसे बड़ा चोर हौ। आज तो तू निपटिन जाबो। दादा रे दादा, हम तो कही सब चोर उठाई लई गए हैं। मोरी मैया रे मैया, या नहीं कुल बेच खाई ढारे हैं। काउ कही शादी? अरे मोटकी का मरई दियो ई। यह देखो, हम्मे मरहू का अगुअरत है। काउ कहा थी, बुढ़ाए जाबे तब तक? अरे हम ऐसे रहेन, अउ ऐसे हन, अउ ऐसे रहबे। हम तुहका जवानिन में मार ढारब, बुढ़ौती के नौबतै ना आई। आज तोहार सब कारनामा अपने काने से सुनेन है हम। आज तो कौनो बहनवो नाई मारी पइबो। जय गदाधारी, आज तो यही से मुंगरा मुंगरा परी तुहका। का भय? अरे इतना जल्दी? अरे उ स्लो पॉइजन हुए, धीरे धीरे काम करी। का भय? चैया में मिलाइत है और कहमा। देखो भाई, तोहरे जल्दी के चक्कर में हम जाबे चपाए। अबहीं थोरे थोर असर करत है, ऐसे इतिया खांसी वांसी आवत है मन के। अच्छा, अब हम जानेन, हमें मारे के प्लान बनत है। काहे से हम ही हई राही के कांटा। अब धीरे धीरे वन के जुकाम पकड़ी, फिर मुड़वा पिराई, फिर पेटवा पिराई, और धीरे धीरे वे होई जइहैं कमजोर। अरे तसल्ली तो रखो, अरे मरबो करिहैं, जब धीरे धीरे कमजोर होई जइहैं तो ऑटोमेटिक अपने मर जइहैं। और केहू का तनिको सकौ नाई होई। ओकरे बाद हमहू और तुहू करा जाई बियाह और चला जाई घूमे नैनीताल। 2, 3, 4 महीना तो खाली घूमा जाई। तू तो नाई, लेकिन आज तोहार दुनिया घूम जाई। अरे हम हैं तो का गम है, टेंशन ना लियो। पैसा के कवन टेंशन यार? अरे खाली मौके से नाई है हमरे। मोटकी जैसे मरिस तैसे जीवन बीमा कराए हन 25 लाख के, ऊ पैसा मिली। और मोटकी, मोटकी आपन पैसवा बचावत ही, हमार खाली फूंकत ही। 10-12 लाख तो ओकरे खतवा मा होई। तू पइबो नाई बकरी के बार, वरासत लगाए हैं झिनकुआ का। अरे झिनकू माने बार, झिनकू का जहाँ मारेन दुई कंटाप ना, तहाँ वे भो भो करिहैं। कहिहैं कहाँ साइन करे क है बप्पा, हियाँ लाओ हम गोदी खर्र से। दादा रे दादा, तू एतना साजिश रचे हो हमरे पाछे। सकलिए से खाली मासूम हौ तू, लेकिन ऐब से भरा हौ तू। अरे तू जल्दी आओ ना, नहीं भगवान कसम बाझ जाबे हम। बाझ तो तू आज गबई की हौ। रतिया के गए रहन एक ठो बराते, रसगुल्ला बड़ा बढ़िया रहा, अबहियों तक मीठ मीठ लागत है हो। उ रसगुल्ला नाई, अबहीं की है कौआ कुल्ला किहिस कुल्ला। आय, ई बिचवा में तीत तीत काव लागत है, वही में चूंटा परा रहा का? चूंटा नाई, कौआ टट्टी किहिस आए। आय, कहाऊ कही? अरे झिनकू के अम्मा, तू कब आयु भला भय? जब तोहरे प्रवचन के पहिला अध्याय समाप्त हुए वाला रहा तब्बे। ई काव कहत हिउ तू? जेतना जेतना तू कहेउ है, सब हम अपने काने से सुनेन है। आज से हमार और तोहार रिश्ता खतम। औ मारब यही मेर की चिन्ह नाई परबो घालू मा। कलुआ, हे कलुआ। का भय बड़के बप्पा? तनी समझाव अपने बड़की अम्मा का। काव समझाई हम, जब वह अपने कनवे कुल सुनिन है। तुअर कुछ काम करे के परी हम्मे। हले ते पहिले 100 ठो रुपया आपन, जवन ते कल्हिया दिहे रहे। बहुत भुलना हो बड़के बप्पा, 100 नाई 200 लिहे रहे हो यार। ई तो हमहू से चार जवा बढ़ के है। हले भैया, ले 200, अब तो खुश है ना? ऊ ऐसा है बड़की अम्मा ना, हमरे और बड़के बप्पा मा शर्त लाग रहा। कैसन शर्त रे? ऊ बड़के बप्पा कहे लागे कि अब तोरे बड़की अम्मा हमरे ऊपर नाई सक्का करत ही, तो हम कहेन ऐसा होई नाई सकत है। तो बड़के बप्पा कहिन नाई ऐसे है, तो हम कहेन एक काम करो बड़के बप्पा, ऐसे ऐसे करो, अब्बे अपने पता चल जाई। तो उहे वे नखड़ा बनाए रहे। हम्मे यकीन नाई परत है, लेकिन बड़के बप्पा के कसम बड़की अम्मा। ई मुड़वा काहे पिरात है कलुआ? चलो अब्बे दर्द के गोली ले लिहो यार, अध कपारी ओपारी हुई। तै लागत है हम्मे निपटाइन देबे का। ये कहते तो हम्मे तनिको यकीन ना परतै, लेकिन तोरे बाती पा हम्मे 100% यकीन है। अबहीं तू एका जानिउ काव है, अच्छे अच्छे का बेच लिए जानिउ न पावे ते। तुहू झिनकू के बप्पा, आज तो अब्बे निपटिन जातेउ तू।